अब मने देखत बाटू, हम कब से अगोरित बा ललकी दखिनहिया का, और इन्हन पता नाई कहाँ रह गई। झूठे कुल हमरे जीव का अटकी रही, "जिज्जी, अलुइया के पराठा बनाओ, अलुइया के पराठा बनाओ, बहुत नीक लागत है।" हम तो सोचे रहन कि अब्बे अइहैं इनके लोग बनवइहैं, तब खइहैं, और इन्हन तो बनाए के भेजियन तबो नहीं आवे वाली बाटी, पता नहीं कहाँ कुल रह गई। कलुओ हमरे कहन कहाँ बाटे, उहो नहीं देखात बाटे कि उहे पठाई दे जाए बलाए लावे, कहाँ कुल रह गई। आ इन्हने दोनों का अगोरत अगोरत अबहीं तक हम खाए नाई है। और हमरे इतना तेज भूख लाग बाटे, यही सोचन कि बना ली, इन्हन आवे तो सथवे कुल खावा जाए, और इन्हन पता नहीं कहाँ रह गई। अरे आई गए जिज्जी, आई गए, परेशान ना हुओ। आई गयो, आई गयो, देखी ना, कब से हम तोहरे लोग का अगोरित बाटे, इतना देर से हम अगोरित बा, हमरे भूख लाग रहा, झूठे तोहरे लोग का हम अगोरित रहन। कब से हम आलू पराठा बनाए के रखे बाटेन, जानत ही कुल ठंडाए जात है, तब नाई खा लायक रहा, तब नाई अच्छा लागत। लेकिन कान कहाँ रह गयो? और ललकी, ललकी कहाँ रह गए? वो तो अभी नहीं दिखाई पड़ी। आवत ही जिज्जी, अब्बा आवत ही, गए रहन बुलावे, लेकिन तो कहीं कि चलो अब्बा आइत बाटे। अच्छा ठीक है, आओ यहाँ बैठो, कुर्सी पे आओ बैठो, काहे खड़ी हुई पीछे हमरे, आओ। वाह देखो जिज्जी, आई गई, ललकी आई गई, तोरे पीछे का जिज्जी खड़ी ही, ललकी आई गई। आई गई हो ललका, तू आई गई, आओ बैठो। तोहरे लोग आज हमार जीव कचुआई दी सुबेरे से, अगोरत अगोरत हम कितना देर से अगोरित बाटे, अब तक तो हम खाए पी के मत्ते भे होइत। जिज्जी, लड़के बच्चे में बाज रही तो छुट्टियां नहीं मिलत। हापत दापत आइत बाटन अभिन। इतना दिन से तोहरे लोग कहत रहे आलू पराठा, आलू पराठा, और आज हम बनाए डारे नहीं नाता। हम सोचन कि ललका दखिनहा का आज खवाए दे, इतना दिन से इनके लोग कहत हैं खाए। लियो खाओ सब जनी, देखो खाए वाए के बताओ हमें कैसे मने नीक बना है कि नहीं। मने जिज्जी, जब आप बनाइबू तब ना नीक लागी? इतना नीक आप कुल बनावत हो, भला नीक नहीं लागी, नीक नहीं बना हुई? हाँ जिज्जी, दखिनहा सही तो कहत हैं, आप इतना नीक बनावत हो। अच्छा ठीक है, खाओ, खाओ सब जनी, देखो कैसे बना है। अरे जिज्जी, बहुत नीक बनाए हो पराठवा, यार में बहुत मजा आवत है खाए। हाँ जिज्जी, सही बहुत नीक बना बाटे, बहुत अच्छा बा, बहुत स्वादिष्ट बनाई हो जिज्जी। अरे तोहरे लोग तनका देर कइ दू आवे में, नहीं तो तब देखे होते, जब गरमा गरम खाए होते तो और नीक लागत। तोहरे लोग खरती हमहू का एकदम ठंडान ठंडान खाए के परत है। अभी का नीक लागी, पानी ऐसे होई के बा। ए जिज्जी, बड़कनो कहाँ है, नाई देखाई पड़त है? कहूँ गए होइहैं हो, कहूँ घूमे उमे निकरा होइहैं। अबहीं तक आए नहीं, पता नहीं कहाँ सुबेरे में आज चला गए हैं, बतैबो नहीं किहिन। और बताओ ललका दखिनहा, कुछ गाँव गढ़ी की बात बताओ, और कुछ बताओ तनी। ए जिज्जी, आज तो जान नहीं पायो, आज मगरू के गुलाबा आइन, होलिया नचान बाय ना। अच्छा, तब गुलाबा आई हैं। चलो बढ़िया बा बहिनी, होली पंचमी, फगुई पंचमी कुल तो बिटियन के त्योहार होबे करे। आई गई, ठीक बाटे। अब कहाँ कई दिन होलिया बचे बा। बेचारी का करे, जब से गई हैं, जब से जान लो बियाह भा, तब से कहाँ वह एक दाईं आ रही, फिर ओकरे बाद वह गई हैं। दिवालिया में तो गई हैं, करवा चौथ के बदिया गई हैं, तब से अबहीं तक नहीं आई। चलो ठीक बा, आई गई। हाँ जिज्जी, ठीक है बाटे, आई गई, तनका घूम टहल लिहन, जीव आन हो जाई। अतरे ससुररिया तो हैं तब से। खाए ले हो दखिनहा ललका, और बनाए बाटेन। खाओ तो लोग के इतना नहीं खत्म होत बाटे, खाए खत्म करो एका। खाई तो है जिज्जी, इतना तब से खाते तो हैं। खाए रहन जिज्जी, अब नाई खाबा, हमार पेटवा भर गया, अब नाई खाबा, हम खाए भी। अच्छा चलो ठीक बा हो, ललका दखिनहा, ठीक बा, ना खाओ, अब रह दियो। मजा आई गई जिज्जी, मजा आई गया आज आलू पराठा खाए के। अच्छा जिज्जी, अब हम चलित बाटे, अब उन्हों झिनकू के पापा आए के होइहैं, अब फिर घरा बहुत काम बा जिज्जी, बहुत टाइम निकाल के आयन है। जानत हो दो ठो लड़के बच्चे रहते हैं, सुबेरे उन्हें तैयार करो, स्कूल भेजो, टिफिन तैयार करो, कुल बहुत काम रहत जिज्जी। चौवा चांगर है, नुहिम बाज रहो, दिन भर छुट्टी नहीं मिलत। अच्छा ठीक है ललका, तब जा बहिनी, का करी, अब घर के काम तो हइये बाटे। चलो ठीक है। तोहरो लोग बताओ भैया बहिनी, तोहरे सबका आलू का पराठा कैसन लागत है?